सोचत हउ बड़ी देर से। हाँ अम्मा, देखत है जब से छोटकऊ लव मैरिज शादी कइके लइके आए है मेहरारू, तब से तोहरे बड़ी चिंता बनी रहत है। का करी दुलहिन, फुरै हमरे बड़ी चिंता होइ गई बाय। सोचत हई कि एतना हेर सोच के, एतना जाँच परख के हम अपने बड़के बेटवा के, अपने मझिलके बेटवा के बियाह किहन, तवन तोहरे सब जनी का हरदम कुल बतावे के परत है, तब जाए के करत ही घर के काम धंधा, अपने मन से कुछ कई नाय पावत जाती। उ तो शहर के हुए, उ कैसे करे? मान लिया तोहरे सब तो गाँव देहात के हयू, तोहरे सबके नैहरे में खेती बारी होती रही, घर से लइके बहरे करती रही सब जनी, कुल जानत हिउ, वही के मारा कई लिया थिउ। आ शहर में एक्कै कोठरी में मनई रहत है, एक्कै कोठरी में बनावे, खाए, एक्कै कोठरी में सोवे, न कहूँ बहरे के दुनिया, देश दुनिया देखे होए, आ न कुछ करे जानती होए। कौनी मेर उ हियाँ रहे गाँव में? सही कही अम्मा, जवन तू सोचती हउ ना, बिल्कुल सही सोचती हउ। अरे, शहर के लड़की गाँव में बिल्कुल नाहीं टिकी पउतीन। और का अम्मा, ई कहा कि अगर गाँव के लड़की रहिहैं, उनके शहर में बियाह होइ जाए, वह भले टिकी जाए, काहे से उनका सब कुछ करे आवत रहत है। शहर में जाथिन, बढ़िया सुकून में होइ जाथिन, तब रह लियाथिन। शहर के बिटिया अम्मा कुछ करे धरे रहबे नाहीं करतीन। अब एक बैग शहर गाँव में आई जइहैं, ढेर ढेर बर्तन मांजे के परे भूसी से रगड़ रगड़, तब उनका एक दिन में हालत खराब होइ जाए। पोतना लइके चूल्ही पोते के परे, तब और हालत खराब होइ जाए। अम्मा गैस सिलेंडर पर खाना बनाए होइहैं जिंदगी भर, हियाँ चूल्हा पर खाना बनावे के परे, सिलेंडर इतना महंग बा। अम्मा तब तो चूल्हा पे एकदम से खाना वाना न बने पाए उ। हाय तौ रे पतोहिया, यही तो हमरे चिंतवै दबाए बाटे। सोचत हई कि कैसे अब कई पार होए यही गाँव में। का जानी काव करे उ छिन्नी गाड़ा शहर के बिटिया से बियाह कइ लिहिस। काव करबू अम्मा, दुई अक्षर पढ़ाई लिखाई दियो, पखना जामि गवा। हैं, अपने मन के लव मैरिज शादी कइ लिहिन। अच्छा, ई बताओ दुलहिनिया, तहीं से कहे रहन कि ओका बलाए लाओ, तिनची ओका समझाए बुझाए दी। का भा, आई नाई का? बलाए तो हई अम्मा, कहन अम्मा बलावती हैं, बे आवती होए। Good morning mom. Good morning. अरे दुलहिन, ई गुड मॉर्निंग का हुआ? अरे हमारी मैया हो मैया रे, हमारे बापा, ई कवन पहिरावा पहिरे है दुलहिन? अही रे मोरी मैया, देखती है अम्मा, ई तो जींस पैंट पहिर के निकरी बा। अही दादा, अब्बे टोला पड़ोस अटीदार पटीदार में सब देखिहैं तो काव कहिहैं अम्मा। अरे अम्मा, तोहार तब्बे नकिया ही कटि जाए। हाँ? और का अम्मा, अब्बे तोहरे छोटकी पतोहिया के गाँव के मनई देख लेइहैं, तब बताओ अम्मा, पूरे गउँवा भर मा प्रचार होइ जाए। अरे बापा रे बापा, शहर के हुए तो शहरउआ कपड़ा पहिरे के हियाँ जरूरी बाटे? शहर में रहती रहिन, पहिरत रहिन, देहात में आहिन, कौनो हियाँ जरूरी बा जींस पैंट पहिरे का? अरे जैसन देश वैसन भेष रहे के चाही। हो छोटकी दुलहिन, तू ई का पहिर लेहे हयू? अरे मैया रे मैया रे, मोरे बापा, जींस पैंट। अरे दादा रे दादा, ये पहिरे हैं, इनके शर्मिन नाई लागत बा, हम देखत हई, हमरे लाज लागत बा। क्यों दीदी, आपको लाज क्यों लग रही है? ऐसा मैंने क्या पहन लिया है? मैंने जो कुछ भी पहना है वो फैंसी भले है, पर भद्दा तो नहीं है। अरे मोरी माई हो माई, भद्दा नहीं है तब कैसा है? अरे देखा, इतना पातर पातर पैंट पहिरी हो, और इतना देखा बुशर्ट के ऊपर बंडी पहिरी हो। अबे गाँव के मनई जब देखेगी कोई तब का बोलेगी कि फलाने की पतोहिया ई का पहिरी है? लेकिन दीदी, मैंने क्या गड़बड़ पहना है? सब कुछ तो ठीक है। देखो, ना ही मेरा पेट दिख रहा है, ना पीठ दिख रही है, ना हाथ पैर दिख रहा है, कुछ दिख रहा है? कि दीदी साड़ी पहनी है, उनका देखिए, उनका तो पूरा पेट दिख रहा है, गला दिख रहा है, ब्लाउज पहनी है, साड़ी एक साइड में है, पूरा ब्लाउज दिख रहा है। अब सुना अम्मा, इनका अकिल बतावत हो या तुहिन का अकिल बताई देई है? अरे दुलहिन, ई सब पहरावा गाँव नाई चलत। अब्बे गाँव के मनई हमरे देखिहैं त हमार बड़ी बेइज्जती होए। सब इहै कहिहैं कि फलाने पतोहिया जींस पैंट पहिर के टहरत बिया। मानत हई दुलहिन, तू शहर में रहत रहू, शहरी पहरावा तुहे पसंद बाटे, लेकिन जब तू गाँव में बियाह कई लेहे हऊ, त तुहका हियाँ गाँव के हिसाब से रहे के परे, गाँव के रहन सहन अपनावे के परे, गाँव के पहिरावा पहिरे के परे। तो ठीक है माँ जी, आप ही बता दीजिए मैं क्या पहनूं? साड़ी पहिर, साड़ी, साड़ी, साया, ब्लाउज। साड़ी? लेकिन दीदी, मुझे तो साड़ी पहनना आता ही नहीं। पहिराई देगी ना, हमको पहिरावा आता है साड़ी, हम पहिराई देगी साड़ी। दुलहिन, तोहार दूनो जेठान तुहका साड़ी पहिरावे के सिखाई दइहैं, आ तू आज से साड़ी पहिरियो। ई पैंट और बुशर्ट पहिरबू, तो गाँव देश का मनई मजा लेइहैं, हमार सब हँसी उड़इहैं, हमार नाक कटि जाए। जात बिरादरी मा और अटीदार पटीदार मा, नाते रिश्तेदारी मा हमार सब बड़ी बेइज्जती होए दुलहिन। ठीक है माँ जी, मैं साड़ी पहनूंगी। दीदी, आप मुझे चलिए साड़ी पहना दीजिए। तो चलो ना, हम तो पहिराइन देगी साड़ी। अरे अम्मा, तू का सोचती हउ? जाती है साड़ी पहिरे में साड़ी संभार पइहैं? जे जींस पैंट पहिरे बा जिंदगी भर, उसे भला साड़ी संभरे? पहिराए भले दिए मझिली, अब थोड़ी देर में देखो खोल खाल के फिर बहाई दे। अरे मटकउ, तिनची देर हमका सकून में जिए दिया। इतना खुशी मिली रही थोड़ी देर पहिले, कुल खुशी हमार माटी में ना मिलाई दिया। बहुत ऐठती है बूढ़ा हमरे बोले पर, लागत बा जैसे इनका शहरी पतोहिया एक दिन में देहाती होइ जाए। देखिए माँ जी, साड़ी में कैसी लग रही हूँ? अरे वाह हमार छोटकी दुलहिन, नजर न लाग जाए तुहरे, एकदम पूरा परी लागत है परी। इतनी सुंदर तू लागत है दुलहिन, इतना सुंदर तो हमार न बड़की पतोहिया कहियो लागी है और न मझिलकी लागी है। हे जीजी देखियो, चट्टे भर में पट्टे भर में बदलिन बूढ़ा। टेंशन ना ले रे दखिनाही, बूढ़ा टूढ़ा का सोचत है कि इनका छोटकी पतोहिया साड़ी पहिर लिहिस तो बड़की सहूरदार होई गई। और का जीजी, खाली सड़िए पहिर लेहे बा, और कौनो चीज के सहूर नाई न करे। ओ हे अम्मा हे, इहे सड़िए पहिराए नाई कमाल होई गवा। कुछ करे धरे सहूर बा कि बस खाली इहे सड़िए पहिरे सीख लेइहैं तो होई जाए? ओ नहीं जीजी, मुझे घर का काम करना आता है, मैं सब काम कर सकती हूँ। ए मोरी माई हो माई, सब काम करना आती है। त हे अम्मा, तनी कहती ना इनसे कि जाए चाह बनाई लावे सबकी ताई। अबे चाह पियइहैं पता ही चले कितना सहूरदार है। काहे ना बनाई पाए हमार पतोहिया चाह। छोटकी दुलहिन, ए छोटकी दुलहिन। हाँ अम्मा जी। अच्छा हे दुलहिन, जा चाय बनाई लावा सबकी ताई तो। ठीक है अम्मा जी। अरे मोरी माई हो, बहुत जल्दी लप्प से चली गई। हाँ, लागत बा जैसे एकदम सुपरस्टार है चाह बनावे में। ना सुपरस्टार बा तो का भवा, कम से कम चाय तो नीक बेकार बनाई लेत होए। हाँ, जेकरा साड़ी ना पहिरे के सहूर बा, और बोले के सहूर नाई ना, तो उ चाय बनाई ले। अब ले आए बनाई के, अब पी के तरी जाबू बूढ़ा। 10-12 साल होई गए आवत जात, दू दू तीन तीन लड़के के माई होई गए, आज तक ले चाहे केतनो नीक चाह बनाई दे होई, तोहरे मन का उबे भबे नाई की बूढ़ा, तो ओकर बनाई चाह तोहरे मने अब भाई जाए। अरे लावई दिया बनाई के चाहिए, अबे चाहिए बने के लाए पता ही चल जाए कैसे बनाए बा कैसे नाई। काहे तोहरे सब जनी इतना परेशान है? तो करे हमरे सब परेशान हुए बूढ़ा, तो हप्पा तो तोहार परेशान हुआ तू। चल रे दखिनाही, चल अपन टहल करी। अबे जब चाय वाय के पूछे तब पी लिया जाए। बात तो बा रे मझिली, जब से ई छोटकी आई गई, तब से बूढ़ा के कुछ मिजाज ही अलग होइगा। अपने सबका जैसे बहुत कम भाव दिए लागी। जीजी, का जानी कहाँ सारी फारी पाई गए हैं, तवन इनके तना नखड़ा आवत बा। कहूँ अपने मन का लाए होती, तब तो अपने सबका तकबाव न करतीन, फुटही आँखियों न देखतीन। सही कहत है। यह कहथिन बहिनी कि देवरान जेठान केउ क हुअतिन नाय। यतना ये सब जनी ओकरे पाछे परी हैं कि जस चाही नाय। ई नाय सोचतिन कि वहू केहू घर का बहिन बिटिया हुए। अरे जवन चीज के नाय सहूर बा ओका सिखाए दियत जा, वह धीरे धीरे सीख लिए, वह करे धरे लागे। अब जब कई लिहिन गलती, होई गा लव मैरिज बियाह, तो का करी, मार के भगाई दी? अब आए हैं, जैसे हमरे घर के बहिन बिटिया, वैसे वनहु केहू घर के बहिन बिटिया हुए, तो का करे हम केहू बेइज्जत करी? जब हमार बेटउआ और दोनों जनी पसंदी पसंदा करे हैं, दोनों जने सुखी हैं, खुशी से रहत हैं, तो हम काहे का अड़ंगा डारी बीचे में? हाँ बहिनी, वही निहात बा, मियाँ बीबी राजी, तो का करिहैं काजी? अब दुनिया भर के बवाल मचाए कवन फायदा बहिनी? खुशी मना के रहत हैं, खुशी मना के रहें। हमें कई दिन जियक बा बहिनी, जवन बहुत जियब, 8-10 साल और जियब। 8-10 साल हमार देखभाल कई दिए, सेवा पाती कई दइहें, दुई कवर सुख से खवाई दइहें, वो हमारी ताई बहुत बा। वाह, वाह, वाह! अरे मलकिन, इतनी सुंदर चाह बनाए हउ, इतनी मस्त चाय बनाए हउ, इतनी टेस्टी चाय तो हमार भौजी कहियो नाय बनाए रही। ओहो मलकिन, सचमुच तू ही चाय बनाए हउ कि भाभी से बनवाए के लाए है? नहीं जी, मैंने खुद बनाया है अपने हाथ से चाय। आह, का बताई दुलहिन, केतना हम तारीफ करी, जेतना तारीफ करी वतना कम बाई है, जान लिया। बहुत स्टैंडर्ड चाय बनाए है। हमरे तो विश्वास ही ना हुअत बा कि इतनी सुंदर चाय तू बनाई लिया थी। का बताई भैया बहिनी, शहरी लड़की से लव मैरिज बियाह कई लिहे रहन है और हम बहुत डरात रहन, इहे सोचत रहन कि शहरवा लड़की से तो प्रेम कई के बियाह कई लिहन, अब पता ना हमरे घरे रह पावे कि ना रह पावे, हमरे घर का काम धंधा कई पावे कि ना कई पावे, चाह नाश्ता खाना पीना बनाई पावे कि ना बनाई पावे, बहुत टेंशन रही हमरे। लेकिन आज इनके हाथे के चाह पी के अइसन लागत बा हमका कि ये जब चाह इतना सुंदर बनइले हैं, तो खाना खूब स्टैंडर्ड बनइहैं। अच्छा मलकिन, ई बतावा, माई वाई के पियायू अपने हथवा के चइहाँ? नहीं जी, पहले आपके लिए लेकर आई थी, अभी लेके जा रही हूँ अम्मा जी के पास और दीदी लोगों के पास। लै जा मलकिन, लै जा, लै जा, जल्दी पियावा अपने हाथे के चाय हमरे माई का। अब्बे हमार माई खुश होइ जाए। ओके जी। जैसे सोचले रहली वैसे धनिया मोर बाटी, बड़ी चित चोर बाटी ना। जैसे सोचले रहली वैसे धनिया मोर बाटी, बड़ी चित चोर बाटी हो। थोरई लमहर पातर गोरहर थोरई थोर बाटी, बड़ी चित चोर बाटी हो। अरे दुलहिन, तू ही बनाई हो चइहा कि हमरे बेटउआ से बनवाई के लावती है? नहीं माँ जी, मैंने अपने हाथ से बनाई है चाय। हमरे तो ना विश्वास बा अम्मा कि ये अपने हाथ से चाय बनाई के लाई हैं। जेकरे पानी खौलावे के नाहीं सहूर बा, उ इतनी स्टैंडर्ड चाय बनाई ले। हमें तो लागत बा जीजी, ओनही देवर जी का कलाकारी हुए। देवर जी सीखे ना है चाय वाय बनावे का, अपने सबसे खाना वाना कुल बनाई लिए थे, ओनही बनाई के देहे होइहैं पक्का। अरे नाही हो भौजी लोग, हम नाय बनाए है चइहा, चइहा तो एनही बनाए के लइके गई, हमहू के दिहिन ही, और बहुत स्टैंडर्ड चाय बनाए हैं। हमरे खुदे ना विश्वास होत रहा कि इतनी नीक चाय बनाई लिया थी नहीं। देखियो मोटका, देखियो, अब विश्वास परा तोहरे, हैं? कहत रहे कि तोहर छोटकी पतोहिया चइहा ही ना बनाए पाए, ओकरे सहूर ही ना आई ना। अब पियो हमरे छोटकी पतोहिया के हथवा चइहा, हैं? इतनी सुंदर चाह बनाए बा हमार छोटकी पतोह, एकदम जैसे अमृत लागत बा, अमृत। इतनी सुंदर चाय तो होटले पर नाय मिलत है। इतनी सुंदर चाह तो हम कहूँ होटले पर, कौनो दुकानी पर नाय पिए रहन है। इतनी स्टैंडर्ड चाय हमार छोटकी बनाए बा। हो हे अम्मा, सारी जिंदगी हमहू मझली तुहे चाय पियावत पियावत थक गएन। कभो इतनी तारीफ नाय करियो हमरे सबके, न कहियो हमरे हाथे के बनाई चाहे के इतनी तारीफ कियो, और न कहियो मझली के हाथे के बनाई चाहे के तारीफ कियो। आज तोहार छोटकी पतोह चाय का बनाई दीस, मार एकदम बखाना करत नाय ओरात बा, तोहार बखाना नाय चुकत बा। त काहे ना बखान करी, बखान करे लायक हमार पतोहिया चइहे बनाए बा, त काहे ना बखान करी? हाँ, हाँ, वायरल कइ दिया अपने पतोहिया का, वायरल। जा गाँव भर में डंका पीट दिया, अनाउंस करवाए दिया कि हमार छोटकी पतोहिया सबले सुंदर चाह बनावत है। अरे, त इतना चिढ़त काहे है मोटका? उ नीक बनाए बा त नीक कहत है। हाँ, हमरे सब तो खराब बनावत रहन बूढ़ा, हमरे सबका कहियो तारीफ नाय किहियो। नीक बनउबो तोहरे सब जनी तब न कहब नीक बा। आ जे नीक बनाए बा त कहत है नीक बनाए बा। भतार काटी नहीं त झूठ है जर मरती हैं, जर के कोयला होइ जाती हैं दोनों जनी। हे दुलहिन, तू एनहन के बात के बुरा ना मानियो, बहुत सुंदर चाह बनाए है, एकदम दिल हमार खुश कइ दिहो। हम तो सोचत रहन उहे फटहा फटहा जींस पैंट चड्ढा उहे कुल पहिरबू, हमार बड़ी बदनामी करउबू, लेकिन एक्के दाईं तुहका मिनहा किहन, एक्के दाईं मान गयू। आ तू साड़ी पहिर लिहू दुलहिन, हम बहुत खुश भयन। और ओकरे बाद तू साड़ी पहिर के हमरे ताईं इतना स्टैंडर्ड चाय बना के लेके आयू, चाय पी के तो एकदम हमार तबीयत हरी होइ गई। बस दुलहिन, ऐसे तू हिसाब किताब से रहबू तो हम तुमका कुछ ना कहबै। हाँ बुढ़िया टुढ़िया के देखा, अब्बे हमरे सब इतना हिसाब से काम करी थी, तवन हर कामे में खुन्नस निकाल दिया था बुढ़िया। ई नाई नीक बाबा, ऊ नाई नीक बाबा, एका यस करे के रहा, वका वस करे के रहा। अरे इनके कुछ आवत जात नाई, तब बुढ़ंचा कहती हैं कि तुम्हें कुछ ना बोलब। हाँ जीजी, सही कहती है। अब ये सब थोड़ा हुआ दिया जाए, जब चार गारी अपने सबका सुनावत ही बूढ़ा हर बात में, तो का इनके सबका, इनका वैसे रह देइहैं, इनहू गरुआवा जाए। अरे मझली सही कहत है, जानबूझ के इनका कमवा गड़बड़वाए दिया जाए। हाँ, तौने बुढ़िया गरियावे। चिंता ना करा जीजी, चइहा बनाई दीन त बनाई दीन, का खाना वो बनाई लेइहैं, खाना त कतई ना बना सकती। ओ हे बूढ़ा हे, ज्यादा खुश ना हुआ, पहले हमारी वरिया ताक। हाँ, कहा मोटका, का बा? कहो अम्मा, ई बतावा, का इहे चइहे भर के हमरे सब पेटवा भरबे? हैं? कुल घरे इहे चइहे पी के रहत जाबा? कह दिया जाए खाना बनावे। और का अम्मा, बहुत बनायन खवायन कुल घरन का। हाँ, जब से आई तब से वही चूल्ही में मूड़ घुरेसे आई, कहियो चूल्ही में से मूड़ निकाले ना आई। अब छोटका आई गई, हमहू दिया छुट्टी, इस्तीफा लिया था हमहू, हमारा ट्रांसफर करा दूसरे कामे में। हमहू आज चूल्हा चौका से इस्तीफा लिया था अम्मा, और चूल्हा चौका कारभार अपने छोटकी पतोह के सौंपा। का रे, काहे तोन्हन एक लगहिन अत्ती कई देहे यहाँ, हैं? मने अबहीं वका आए दुइये दिन भवा बाटे, धीरे धीरे रहाई दिया, गुण ढंग सिखाई दिया, तब वही लागे करे धरे लागे, एक लगहिन काहे ओकरे ऊपर भार डाल दिए थी सब जनी? चाय तो सब बनाई लिया था, चाय बना के पियाई दी, तब अब चली कह दी खाना बनावे, का जानी बनावे आवत है बेचारी के कि नाहीं। टेंशन मत लो मम्मी जी, मुझे खाना बनाना आता है, मैं बना लूंगी। कैसे बनाई लूंगी? हाँ? मने तोहरे सहरउआ खान नाहीं बनत है गाँव मा खाना कि हेतना हेतना बनाइ लिया, तिनची तिनची पेट भरि जात है। हियाँ बड़ा बड़ा बटुला चढ़त है, एक एक भदेला दाल बनत है, एक एक कराहा सब्जी बनत है, एक एक थोक रोटी पोई जात है। चूल्हा मा हथपैया रोटी पानी लगाए लगाए बनाइ लेबू? हथपैया वाली तो नहीं बना पाऊंगी मम्मी जी, लेकिन बेलन वाली तो बना ही सकती हूँ ना? बना ही सकती हूँ, जाओ बनाओ। अब हम लोग खाना नहीं बनाएगा, हम लोग खेत में गेहूं काटेगा, गोबर बहाएगा। हाँ, हम बड़की जीजी और हम दोनों लोग मिलके बहिरे काम करेगा और तुम करोगी घर का काम। हाँ। अरे भौजी, ऐसा जिन करा दोनों जनी, हमरो सब तो है गोहुआ कटवावे के ताईं, हमरे सब कटवाइ लेब गोहुआ हूँ, कम से कम एक जनी तो हमरे मेहररुआ सथवा रहा। वही घर का काम धंधा इतना ढेर ढेर माने खाना वाना ना बनाई पइहैं। नहीं जी, आप टेंशन मत लो, मैं कर लूंगी। का कर लूंगी? बहुत खीस ना निपोरा, वाहवाही लूटे के चक्कर मा। जानतिउ ना, इतना इतना आटा 2-2 किलो जब सानबू, और जब चूल्हा बार के रोटी बनाबू, पसीना चुए बुदुर बुदुर, तब पता चले। कोई बात नहीं जी, जब गांव में रहने की हिम्मत है तो गांव का काम करने की हिम्मत नहीं है क्या मुझ में? ए भगवान, तुमका समझाउब बेकार बा, जा जौन मन कहत तौन कर। मम्मी जी, आप मुझे बस बता दो क्या क्या बनाना है, मैं बना लूंगी। ए दुलहिन, का जानी केतना साल होइगा चूल्हा चौका से हमें मतलबे नाहीं रहत, का बने का न बने। वो नहीं दोनों जनी से पूछा, जौन कहे उहे बनाई डरावा। अच्छा दीदी जी, क्या बनाना है खाने में आज? आप लोग बता दीजिए और मैं बना लूंगी। अरे हमें बतावे का बा, आज तोहार पहली रसोई हुए, बनाई डावा नीक नेउर। What is नेउर? ये नेउर क्या है जीजी? अरे मोरी बहिनी, नेउर वउर ना बनाए बनाए कहा, जंगल में चली जा नेउर पकड़े। आज मतलब बहिनी, आज नीक नीक चीज बनाई लिया, पूड़ी छान लिया, सब्जी बनाई लिया, बढ़िया खीर बनाई लिया, और बड़ा छान लिया, पकौड़ा छान दिया, ये कुल बनाई लिया। ठीक है दीदी, सामान तो है ना सब? ए, आई है छोटकी जेठान तोहरे बैठी है, ये नहीं चूल्हा चौका सम्हारा थी, ये नहीं जा पूछ लिया काव बा काव नाई ना, आ जवन ना हुए बताई दीहैं, अब मंगवाई लिहू। ए छोटका, परेशान ना हुआ, कुल सामान धरा बाटे किचन में, कुछ मंगावे मंगावे के नाई ना। ठीक है दीदी जी। जा समकेरी तिनची बनावा, नाहीं पता लागे बनावत बनावत दोपहर कई दिया, हमरे सब ही कुल घरे भूखन बैठा रही। हाँ, 9-10 बजे पहले खाना बना लियो, नाहीं कहा 12 बजे दिया बनावत बनावत। ठीक है दीदी जी, कोशिश करूंगी। अब मजा आई रे मजली इनके। सोचे हुए सहरउआ रहन सहन, हेतना हेतना जवन बनावत खाती रही नी। आज जब बटुला बटुला बनावे के परे, एक्के दिन में इनके नानी माई याद आई गई है। ए दीदी, देखियो सबेरहिन बैग लइके न शहर भाग गई त कहीं वही लागे। देखत भैया बहनी दीदी लोग, हमार दोनों भाभी लोग कैसे हमरे मेहरारू क परीक्षा लियत हईन। अच्छा तो ठीक बा, आज के कहानी बस यहीं तक। आगे के कहानी देखे के ताईं इंतजार करा आप सब अगले वीडियो के। और आज वाला वीडियो आप सबका नीक लाग होए तो वीडियो का लाइक और चैनल का सब्सक्राइब जरूर कर लिया जाए। हाँ तो भैया बहनी दीदी लोग, चलत है फिर मिला जाए अगले वीडियो के साथ। तब तक आप सब खुश रहा, मस्त रहा और देखत रहा आंचल कार्टून कॉमेडी चैनल। तो भैया बहनी लोग, आगे का कहानी बहुते मजेदार बा, बहुते धमाकेदार बा, तो देखे के ना भूलत जाए। फिर मिला जाए यही चैनल पर यही वीडियो के साथे। टाटा बाय बाय, राधे राधे, जय श्री कृष्ण।